अरे तेरी मोहब्बत ने 10 बोरिया धान दे दिया, तेरी मोहब्बत ने 10 बोरिया धान दे दिया। मैंने भी अपना दिल ये फुलगेना के नाम कर दिया, तेरी मोहब्बत ने 10 बोरिया धान दे दिया। ई तो हमहीं की याद करत बाय, केहू के बोलाए होत त केहू आवत। ई 15 रोज से हमहीं का अगोरत बाय का? चलित है, यहीं पिछवा खड़ी होई के सुनित बाटी, देखित है ये कि एका बोलाए बाटे, तब बताइत है न। भैया, बाबू लोग, 15 दिन होई गए, फुलगेनवा नाई मिलिस है हमसे। रामदे इहे मना कहत है कि कहाँ जाई, हम कुआं में कूद के मर जाई। ओका यक्को मिनटवा जो देखित नाई हम, त चैन हमरे नाई रहत है। काव कही, हम बहुत होई गई परेशान। ढुरकुलिया से पूछन तो कहत है, घरही बाटी, उनके माई दादा उन्हें घरा में से निकरही नाई देथिन। अब कैसे मुलाकात होए फुलगेनवा से, हम समझ नाई पाइत बाटी। तुझे ना देखूं तो चैन मुझे आता नहीं है, एक फुलगेना के सिवा मुझको कोई भाता नहीं है। कहीं मुझे प्यार हुआ तो नहीं है, कहीं मुझे प्यार हुआ तो नहीं है। अरे दिल हो के जुदा तुझसे कल्लू रह पाता नहीं है, कोई भी मेरे दिल को समझाता नहीं है। कहीं मुझे प्यार हुआ तो नहीं है, कहीं मुझे प्यार हुआ तो नहीं है। अरे बाप रे बाप, फुलगेनवा आई गई 15 दिन के बाद मिले दादा। अरे हम तो जानत रहन कि हमही परेशान बाटी, लेकिन फुलगेनवो परेशान ही बा। अरे फुलगेना, तू आई गई मिले। अरे तुहे हम देखत नाई रहन, हमार तो जीव नाई लागत रहा। यह मना कहे कि कब हम तोहरे लगे पहुँच जाई। अरे उहे हाल तो कल्लू हमरो रहा, लेकिन का करी, घरा बड़ा काम रहत बा, कमवा से फुर्सते नाई मिलत है। एक काम से छुटव नाई कि दूसर काम बतावे लागत हिन। गोबर लइ जाओ, फेंक आओ, बर्तन माज लियो, खाना बनाइ लियो, दुनिया भर के काम रहत बा। यही के नाते तो मोबाइलिया हमार रिचार्ज कराए होते, तब दुई ठो बतियाए नाई लिया जात कि कहाँ है, कहाँ मिले है, कहाँ नाई मिले है, तब मोबाइल रिचार्जे नाई करइबो। अब मोबाइल तोहार फुलगेना हम आज रिचार्ज कराई देबै। आज हम बड़के बप्पा के लगे जाई थे, कह दी थे आज 299 रुपया वाला रिचार्ज हमार कराई दियो हमरे फुलगेना नंबर पे। और हमें और कुछ नहीं चाहिए। अब 10-10 रुपया मांगे के टाइम खत्म कर देब अब हम। अब हम पैसा कमाबे, अब तोहार मोबाइल हमेशा रिचार्ज रही फुलगेना। चलो कल्लू, वहीं बैठ के बतुआवा जाए तनिक भर। इतना दिन बाद मिले है, का हाल चाल बा, कुछ तनी भर पता चल जाए, तब आराम से जाई, तनी हमरो जरा सुकून में रहे कि हाँ, कल्लू ठीक ठाक बाटे कि नाई है। हाँ, हाँ, चलो यहीं बैठ के बतुआ लिया जाए थोड़े का। अरे कलुआ, कहाँ है रे कलुआ? ये कलुआ, अरे कहाँ मर गए रे दहिजरा का पूत, कहाँ रहि गए कलुआ? अच्छा फुलगेना, अब तू जाओ, बड़की अम्मा आई गई, नाई जान पइहैं, तब बहुत गजब होइ जाई। जल्दी तू जाओ। ठीक बा, ठीक बा, हम जाइत बाटी। लेकिन फुलगेना, जाए से पहिले एक ठो हमें चुम्मा दे दियो। ठीक बा, ठीक बा, इतना दिन बाद मिले हो तो ले लो। हम जाइत बाटी जल्दी। का भा बड़की अम्मा, का होई गए, आई गन? अरे बाप रे बाप, बड़की अम्मा बड़े गुस्सा में बाटे, कौनो बात है का? हम नाई कौनो गलती करेन बड़की अम्मा, मैं कुछ ना बोला, हम नाई कुछ कहेन, हमरे वरिया ना ताका गुस्साई के। नाही कल्लू, हम तोहे नाही ताकित है बेटवा। अरे आज गुस्सा लाग बा बनवारी के ऊपर। वह दहिजरू के पूत कान कहाँ बाटे, सुबेरे से खाना खाए कत्ती अगोरित बाटी, बनाए के धई देउ गरम, तो कान कहाँ गायब होइ जइहें, और जब ठंडाई जाई तो अइहें कहिहें खाना बनाए दियो, खाना बनाए दियो। आज वह मिल गई तो वह ठंडा, जतना ठंडा भा है खाना ना, वही मुँह में ठूस दिया बन के। कान कहाँ बाटे, आज सुबेरे बस मिलत ना है, मिल गए हैं तो आज न हम अच्छे से बनाए देब उनका करनी भरनी, हम दहिजरू पूत के उनके खटिया निकल न भगवती माई लूट के लेके जाए। अरे बड़की अम्मा, तू झूठै बड़के बप्पा के चक्कर में परेशान रहत हो। पूरब टोला